भोर भए दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार मंदिर बिच आरती, जय माँ पहाड़ा वाली आरती, जय माँ। भोर भया दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार मंदिर बिच आरती, जय माँ मेहरा वाली आरती, जय माँ। भोर भया दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार मंदिर बिच आरती, जय माँ पहाड़ा वाली आरती, जय माँ ओ मेहरा वाली आरती, जय माँ। आज बहिनी नवरातम का तीसरा दिन होइगा। त बहिनी यह मंदिरे मा से लौटी है पूजा उजा कई के। मंदिरवा में त पूजा पाठ कई लिहन बहिनी। अब लई चली निबिया के पेड़वन तीन चीज जलवल चढ़ाई दी, भगवती माई का पूजा पाठ कइली। फिर ओकरे बाद चली घरे देखी का होत बा। का होए, हम तो जानत हई ना, सब जनी हमरे नासा बैठी होइहैं, लखतिन होइहैं सब जनी कि कब मोटका भौजी आवे, कब माजे सैंते, कब बनावे। राम दे बहिनी, एक तो वैसे 9 दिन के उपवास है, हमार खटिया खड़ी भई बा, ऊपर से ये सब जनी और हमका भूजी डावती हैं। बतावा ले बहिनी, हमार वैसे आड़ा ढील भा बा, ऊपर से चली सब जनी का बनाई खवाई यही उपवासे में। इनके सब जनी की यही सहुरवा से बहिनी ललकी दखिनाही अलगे होई गई। अब बहिनी ललका के मनसेधू कमात है बम्बई, दखिनहा के मनसेधू बम्बई कमात है, वही सब जनी के लगे रुपया बा, तब अलगे होई गई। मुला बहिनी हमरे एक जने हैं, उनके कहूँ बहरे जाइन का नाई मन कहत। त ना बहिनी न हमरे रुपया ही बा, न हमरे धन ही बा, त कैसे अलगावे करी? अब तो बहिनी दूनो अलगाइन गईन, अब तो हमका हारे हारे इनका सब जनी के झेले के बा, चाहे जैसे झेली। हम कहत हई बहिनी बुढ़िए ले रहत तबो भले रहा, कैसे कैसे बुढ़िया के तो हम झेलिन लीत। मुला इनके तीनों बिटियावै जवनिया है। सगरो परेशानी त वनके सब जनी से बा। दिन भर खटिया बिछाए बैठी रहिहैं, न कुछ करे का, न कुछ धरे का। नाची नाची घरहू करी, बहरहू करी, खेतवा में करी, गोरुआ बछरू देखी, ऊपर से सब जनी बनाए बनाए खवाउबो करी। एक तो वैसे हमरे घुमरी आवत बा, ऊपर से इतना काम। चली बहिनी, करे तो हइये बा, चाहे जैसे करी। हम तो बहिनी एकदम भिनौखवे उठन है, बर्तन भियाई दिहन, झाड़ू लगाई दिहन, ओकरे बाद नहाए धोए के चली गयन मंदिरे। जाई देखी बर्तन वर्तन मांजे हैं कि नाय मांजे हैं एक्को जनी। अरे जिज्जी, तू उठी गए है यो? अरे दखिनाही, हम तो 4 बजे उठी गयन है। 4 बजे उठ के झाड़ू वाड़ू लगायन, ओकरे बाद नहाए धोए के मंदिरे चली गए रहन। यह पूजा पाठ कई के लौटी है। अच्छा, हम कही जिज्जी अबही के उठाई नाई न। काहे से जिज्जी हम देखेन अबही केवड़वा बंद बाटे घरा के। केवड़वा बंद बा? हाँ जिज्जी, न अबही बूढ़े उठिया है, न कलुआ के बुए हुए उठिया है। एक दाई हमार मन कहिस जिज्जी कि जाई तुहका गोहराई। मुला हम कहेन कि जान भूखी पियासी है जिज्जी, अबही उठिन न हुए, वही के मारा नाई गयन है। बाकी जिज्जी उनके सबसे हमें कवन मतलब बा, चाहे 10 बजे ले सोवे, चाहे दोपहरिया भर सोवे, हमसे कवन मतलब। इनके सब जन की यही सहुरवा से तो हम अलगे होई गयन। तू ही ऐसे है जवन झेलतिया है। हे जिज्जी, तूहू आपन चूल्ही चौका लइके अलगे होई जा। बूढ़ा अपने बिटियन का लइके झियलै। अरे बहिनी, काव लइके अलगे होई? खेती बारी कुल बुढ़िया के नाव बा। अब हमरे एक जने निपुअरी है, वह वही खेतिन बारी में कमात है, जवन कमात है। जब खेतियो बारिया ना रह जाए, तो कहाँ से खाब हमरे सब? वैसे बड़कउआ है जिज्जी, ई नाई कि कहूँ देश परदेश चला जाए, देश भर के झमेला से छुट्टी मिल जाए। अरे दखिनाही, उहे तो सगरो दिक्कतिये बा। वनही आज हमार कहा सुना मानत होते, त ई दिन हमें न देखे के परत। अच्छा फिर चला जिज्जी, जाए हमहू, जात हई चटकीला के खेते ले, जाए देखी कौनो हरियर सब्जी उब्जी बोए हुए खरीद लाई, बनाई वनाई। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, जा। अच्छा दखिनाही, बताओ, घरा गई रहे तो देखे बर्तन वर्तन मांजे हैं कि नाय मांजे हैं एक्को जनी? अरे जिज्जी, जब तोहार घर ही नाय खुला बा, तो हम कैसे देखी? देखा यह भतार काटिन के। राम धे बहिनी एकदम मारत जिदावती हैं। एक तो भूखी पियासी है, ऊपर से ये सब जनी एक तो टहल करती नाहीं। अरे जीजी, उ उनके सबका पुरान आदत ही आटे, अब हमसे ज्यादा कहवावन। उनके सबका झेल के हम होइ गएन परेशान। यही के मारा हम अपन खंजड़ी तुमड़ी अलगे कइ लिहन। अब तोहरे गर्जी बा, तू झेला। अच्छा जीजी, हम चलत हई अब, काहे से चटकीला गई है खेतवा मा, वही मिली जाए सब्जिया, नहीं अब घरे चली अइहैं तो सब्जियो न पाउब। हाँ जा बहिनी जा। देखियो बहिनी, हम मंदिरे से पूजा पाठ कइके चली आएन, अबहीं हमरे घरे केवाड़ी नाय खुली बा, एक्को जनी सोई के उठी नाय। अरे बड़की जिज्जी, आज तो बड़े भिनौखवे पूजा कइके लौटी आई। का करी ललका बहिनी, अबे घर के टहली में भिराई जाइत तो 10 बजे के पहिले छुट्टी न मिलत। आ जनती नहीं है 9 दिन का उपवास है। हाँ हाँ जीजी, उ तो जनती नहीं है। त बहिनी हम कहन पहिले पूजा पाठ कइके निधरक होई जाई, तब वही लगे काम धंधा करब घर के। टहलिया त रोजे करे के बा। नहीं नहीं जीजी, सही करियो, पूजा पाठ सबेरहिन के हुए, दुपहरिया पूजा नाय हुए। मुला हे जीजी, तू तो उठ के मंदिरवा आए हयो। मुला देखेन तोहार घर अबहीं बंदई बा, उठी नाय है एक्को जनी का? अरे का जानी बहिनी, देखत यहाँ हम तो मंदिरे से आवत हई। एकरे माने जीजी हमरे सब अलगे होई गएन, तब उनके सबके उहे दशा बा। और का ललका तू जानत यहाँ वे सब जनी सुधरी जइहैं? आई फूंका पाराई जा। ये नाय जनात बा उनके सब जनी का कि एक्के जनी यहाँ, वनहु भूखी पियासी यहाँ, त लावा कुछ काम धंधा कराई ली। अबहीं ले परी सोवत यहाँ केवाड़ा बंद कई के। एक बात कही जीजी, चाहे तुहे बुराई लागे। अरे बहिनी, एक बात कहा चाहे हजार बात कहा, आ चाहे हमका बुरा लागे चाहे भला लागे, तोहरे सब जनी के समय बा, तोहरे सब जनी कहबो हम सुनब। नाही जीजी, उ बात ही नाही ना। मुला जीजी, हम ई कहत हई कि तू ही ऐसी हयू कि जवन इनके सब जनी के झेलतिया। हमार तो जीजी इनके सब जनी से चित एकदम रूठ गवा। अब तो हम एकमा हुअब ना, चाहे जवन होई जाए। राखे रहे बूढ़ा अपने बिटियन का यही, अब लइके झेले। अरे बहिनी, बूढ़ा का झेलती है, झेलत तो हमें परत बा। हाँ तो उहे न जीजी, उहे बतिया हम कहत है कि तू ही ऐसी है जवन झेलती है। नहीं तू अपन खंजड़ी तुमड़ी लइके अलगे होई जातू, पौतू छुट्टी। अच्छा ललका, अब उहे मुँह ना खोलवावा हमार, बस बताई दियत है। सब जनी अपने अपने मनसेधू क पठाई दिहू बम्बई, कमाए कमाए बटोरी लिहू रुपया सब जनी। अब रुपया सब जनी के होई गई, तब अलगे होई गई। आ हमार भतार कहाँ कमात बा कि वही कमाई घमंड कई के अलगे होई जाई। हमरे रुपया हुआ तो बहिनी तो हमहू उछरित, हमहू अलगे होई जाइत। मुला का करी, हमार मनसेधुए वैसे बा। निमाहुर गाड़ू का गोड़ निखरबे न करे कि कहूँ बहिरी आई जाए, देस परदेस। सब जनी तो फरहर होई गयू। अब बूढ़ा का या बूढ़ा के बिटियन का झेली हम। ए जीजी, उनके सब जनी के सहूरी ऐसे बा कि उनके सबके साथे केहू रही ना पाए जानी। अच्छा जीजी, जा पूजा पाठ कई के आवत, यह भूखी पियासी, यह ढेर बोला वाला ना। हमहू जात हई पड़ाइन के खेतवा मा से मुरई का साग लावे। आज साग खाए के मन कहत बा, हम कहे लाई बनाई ली। हाँ जा बहिनी जा, चाहे साग बनावा खा, चाहे जौन बनावा खा। अब तो तोहरे सब जनी के मजा ही मजा बा। अरे बहिनी, हमरे सब भल हई, 2 पैसा खरीद के खाई लियब, उ नीक बा। मुला बूढ़ा का या उनके बिटियन के झमेला ना झेल पाउब। ये नहीं बड़की जीजी झेले। हाँ बहिनी, खाए अपने भतार का कमाही, और मारे भैंसी के अड़िया रे, उहै निहाद। जाई बहिनी, आपन टहल देखी, देश भर का टेंशन हमहू ले ली थी। अब बताओ बहिनी, हमार खोपड़ी खराब हुअत गया। बतावा ले, हमका निखरे 2 घंटा होइगा, हम गयन पूजा पाठ कर आयन, वो देखा लौटी आयन। अब बहिनी, ये सब जनी परी सोती नहीं है। एक तो बहिनी, तीने दिन में हमरे इतनी कमजोरी होई गबा, इतनी कमजोरी होई गबा कि अखिया का अगवा एकदम जुगनू नाचत है। अखिया अखिया खोले तो जैसे लक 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 करत है। ऊपर से भतार काटिन, एक टहली नाई करौतिन कि कराई लिए। बनावत, खवावत, मांजत, धोवत, हमार तो बहिनी खटिया खड़ी होई जात बिया। दुर्गा माई नाई हमार सुनतिया है कि सुन लिए। दुर्गा माई हमार दुख दूर करा, यतना जरूर करा नाई। हे अम्बे माई हमार दुख दूर करा, यतना जरूर करा नाई। हे मैया तू बसिउ पहाड़, हमरी सुधि गयो भुला। हो मैया तू बसिउ पहाड़, हमरी सुधि गयो भुला। हो मैया संकट अब हमरो तू दूर करा, यतना जरूर करा ना। हे मैया संकट अब हमरो तू दूर करा, यतना जरूर करिहैं बहिन। मुला अब हमहू के कुछ करे के परी। बूढ़ा इनके बिटियन का हम बहुत झेल लिहन। झेलत झेलत अघाई गयन बहिनी, अघाई। चलत हई आज इनके सब जनी के मगर मस्ती निखारी लिया। हे दुर्गा माई महारानी हमार साथ दिही। देखत हया बहिनी, एकदम सना मन्न भा बा। लागत बा जैसे घर में केहू हइये नाई ना, सब उखरी पर आया है। अंगना मल्ले घाम आई गवा। चला आज इनके सबका खटिया खड़ी कई दी हम। एक तो वैसे बहिनी भूखी पियासी है, हमरे हाब नाई ना, ऊपर से चली हमही कुल कामो करे। रह जाए, आज इनके सबका मगर मस्ती हम निकाल लेइत ही। धनपतिया, ए धनपतिया, कहाँ गए रे धनपतिया? अरे मोरी माई रे, हमार नउवा लइके कवन गोहरावत बिया? का रे धनपतिया, मरी वरी गए का? ए धनपतिया! अरे मोरी माई रे, ई तहिका का होइगा मोटकी? कवन मोटकी रे धनपतिया? हम काली माई होई, काली माई। निबिया क पेड़वा पर से आए हई। अरे मोरे मैया रे, अरे बापा रे, अरे ये तो पूरा काली माई हुए। अरे दादा रे, अरे काली माई महारानी, हमसे कवन गलती होई गई? अरे काली मैया, अरे काली मैया, हमसे कवन भूल होई गई, हमका माफ करा। धनपतिया, तोहसे बहुत बड़ी गलती भई बा। कवन गलती माई महारानी, कवन गलती? तै हमरे भक्तिनिया का बहुत सतावत है। कवन भक्तिन माई रानी, कवन भक्तिन? अरे धनपतिया, भुलाई गए, तुअर बड़की पतैया मोटकी, जौने के ऊपरा हम सवार भय हई, उ हमार बहुत बड़ी भक्त बा, और तै वका बहुत सतावत है बुढ़िया। हमार भक्तिनिया भूखी बा 9 दिन के उपवास, तै वसे बर्तन मजावत ही। बोल धनपतिया बोल, मजावत ही कि ना मजावत ही? मजाई थी महाराज, मजाई थी। और तै वसे खाना बनवावत ही कि ना बनवावत ही? बनवाई थी महाराज, बनवाई थी। और तै हमरे भक्तिनिया से कोयर कटवावत ही कि ना कटवावत ही? कटवाई थी महाराज, कटवाई थी। आपन अपने बिटियन का कपड़ा छटवावत ही वसे कि ना छटवावत ही? छटवाई थी महाराज, छटवाई थी। तब तो तुअर काल आज निश्चित बाय। आज तै जाबी काम से। आज तुअर जीव लेहे बिना जाब ना। अरे मोरे भैया, अरे नाहीं महाराज, नाहीं महाराज। आज तै बचबी ना, आज तुअर जीव लेहे बिना जाब ना। आज तुअर मूड़ी काट के अपने गटई में पहिरब। दिया खुछा मिलक पहिरे हई, आज के ताजे के ताजे काटे हई। 7वाँ नंबर तुअर हुए। बोल, निखारी आपन कटारी। कटारी? अरे, नहीं। अरे, महाराज, नहीं। रह जा तैया से ना डरा। चल धनपतिया, अब तैयार होई जा। आज तुअर मुंडी जरूर हम काटब। काट के यही लागे अपने गटई में पहिरब। अरे नाहीं महाराज, अरे नाहीं महाराज, हमसे कवन गलती होई गई? नाहीं महाराज, हमार गटइया ना काटा। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। जौन भूल चूक भई बा, ओका माफ करा। बतावा हम का करी महाराज, जवन तू कहबू उहै करबै। मुला हमका ना मारा। अरे हमार काली माई। जवन कहब तवन करबी? हाँ, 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 काली माई, जवन कहबू तवन करब, जवन कहबू तवन करब। तो सुन धनपतिया, बलाओ अपने तीनों बिटियन का। अरे ये चंपवा, ए बसंतिया, ए गुठुली, अरे निखरा रे बहरवा जल्दी। चंपवा, अरे कहाँ मरि गए रे? का वा रे माई, कब से चिल्लाती है? अरे हियाँ आओ, जल्दी निखर के आओ। ई हमार महतरिया त और जीव का आफत किहे रहत है। का रे माई, खनवा बनि गा? खनवा बना हुआ तब उठी। हाँ, नासे जगाई दिहिस। आवा भतार काटा, आवा अब्बे तुहे खवाई थी। हाँ? जवन परी यहाँ 12 बजे ले। बसंतिया, ए बसंतिया, ए गुठली, अरे कहाँ मरि गयू भतार काटियो, निखरतू काहे नाय? हाँ? ई हमार महतरिया त और आफत किहे बा। का जानी भौजी अबहीं चाह वाह बनाई कि नाय, अन्नासा ये चिल्लाती हैं। नीक के सोवाई नाय दियती। अरे भतार काटियो, जब हम मरि जाब तब अउबू कफन दिए हमका। अरे का भा रे माई, काहे के एतना डेरानी है? पहिले बहरिया देखा नानियो। ई क्या हुआ रे माई? तोहरे माई। मिला जाए के खाना बनावे, आ एक मिली जाए के गोबर बहावे। ठीक बा महाराज, ठीक बा, अब्बे हम कराई लियत है तुरंत। हे चंपावा, जाके तै हाली से बर्तन माज और चौका लगाओ। और हे बसंतिया, जाए के तै खाना बनाओ। आ हे धनपतिया, पहिले यहाँ सुन। हाँ महाराज, बतावा महाराज। हमार भक्त 9 दिन का उपवास बा, त एसे कहि दे अपनी बिटिया से कि वकरी ताई एक भदियाला साबूदाना का खीर, एक भगोना चाह, एक बाल्टी गुड़े का रस, 3 किलो मूंगफली घिये में भूज के और 2 किलो आलू उबाल के रोज हमरे भक्त का दे दिया करे। अरे मोरी मैया, यतना के खात है भूखा रहे पे? दुष्ट, अब्बे तोर गटई काटब। अरे मोरी माई रे, अरे माई बचाओ। भतार काटा, तोहरे बोले बिना रहाई सी नाई रहती। हम बात करत हई ना काली माई से, तो भी जब हम का करे टपर टपर बोलती है। अरे माफ करा माता रानी, नादान बिटिया बा नादान। नादानी नाई ना, बहुत खुर्राहट बिया। यका पहिले सुधार तै। हाँ, हाँ, काली माई, सुधार लियब, सुधार लियब। यही से खाना बनवावा कर रोज। नाई ससुरे जाए त कैसे बनाए के खवाए सबका? जैसे आप कहिए माता रानी, वैसे करब। हे बसंतिया, जा तै गोबर बहाव, अब गुठली खाना बनाए। ए धनपतिया, यहाँ सुन पहिले। हाँ महाराज, बतावा। सुन धनपतिया कान खोल के, जेतना दिन हमार भक्तिन भूखी पियासी रहे, वतना दिन हमरे भक्तिन से एक्कौ टहल करायु ना। ठीक बा महाराज, ठीक बा। सारा काम अपने बिटियन से करायु। ठीक बा माता रानी, ठीक बा। और 9 दिन बढ़िया से बढ़िया फलाहारी बनाए बनाए हमरे भक्तिन के खवायु। ठीक बा महाराज, ठीक बा। ठीक नाई बा, जल्दी कहू इन्हन का अपन अपन काम जाए के करें। जा रे भतार काटी, का लखती है? जा हाली हाली अपन अपन टहल करा। जा एक जनी खाना बनावा, एक जनी बर्तन माजा, एक जनी गोबर बहावा। जा बहिनी जा जल्दी। आ ये धनपतिया। हाँ, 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 महाराज। तै ले ले बड़का झोरा, और जा फट से बाजार। अब जाए के हमरे भक्तिनी की ताई 5 दर्जन केला, 5 किलो सेब और 2 किलो काजू बादाम लेके आओ। अरे मोरी माई रे, यतना तो हमरे पैसा वही नाई ना। का कहियो? पैसा नाई ना? जवन पैसवा पेटिया में लुकवाए के धरे है गठरिया बांध के, वका का करबू? शमशान लई जाबू? अब्बे तोर गटई काटब धनपतिया, अब्बे काटब। नहीं महाराज, नहीं, नहीं। बा, बा पैसवा, बा, बा गठरिया बांध के धरे है। तो जा, जा जल्दी से सब सामान खरीद के लेके आ। हम यहीं बैठा थई आसन लगाए के। जल्दी जल्दी तोहन आपन आपन काम करा। जा जल्दी। आ जल्दी से कुछ बनाए के लाओ, हमार भोग लगाओ। लाओ रे उजरका झोरवा दे हमका, जाई ले आई कुली। और जा तोहन आपन आपन काम करा। अबहीं गयो ना, खड़ी होई के लखतिया सब जनी। काटी गटैया। देखी बहिनी, ई जवन एक्टिंग करन कि एक एक जनी खटिया खड़ी होई गए। चला बहिनी, अब 9 दिन आराम से बना बनावा मिले फरहरी, अब बैठ के खाब। हाँ बहिनी, मारे रहिन एकदम से अति मचाए देहे रही। अब बढ़िया बाय, अब नाच नाच करिहे सब जनी। अब ना करिहे बहिनी तो फिर काली माई का रूप धरब। तो बहिनी हमार एक्टिंग कैसन लाग और साथे साथे वीडियो कैसन लाग, कमेंट में जरूर बतावत जाए। चलत हई, जय काली मैया की।